करे सारे ते चला गए रहे ससुरारी, मने बौरान है, हुआँ जाए के त चार चार दिन, पाँच पाँच दिन जनवासा छाइ लेल करे थे, मने बैठ के दमाद अनाई सार, तू जाए के हुआँ दमदुल्ली बनि जालो हो। तब आखिर में हमार कवन गलती है बप्पा? अब हुआँ जब जाए के तो इनके माई रोके लागइनी, इनके दादा रोके लागत है, तू हमार सार बाय, उहो कहे लागत है कि रुकि जाओ, और सारी लोग रोके लागत थी, तो हम का करी? सरऊ नहीं के कौनो जरूरी है मेहररुआ छोड़े जाओ तो तू हुआँ सबके कहे पर घर जमाई बनि जाओ, वहाँ का मनई का तुहें कहत होइहाँ? ओकरे सारे तो वैसा नाहीं आटत है, तुहूँ पहुँच जात हो खाए। अरे, आपन बिटिया नाहीं आने आवत जब, उल्टे सरऊ तू ले ले जालो घुमावे टहरावे। ए बप्पा, जौन कहो तौन कहो, हमरे बाप का उल्टा सीधा कहो ना, हाँ, हमरे नैहरे में ना जाओ खड़े खड़े। देख लो जीजी लोग, देख लो, ऐसा है हमरे बुढ़ऊ रोज करकच नाधे रहत हैं। अब जो कहे लागित तोहरे लोग से अलगे, तो अब कहती हूँ कि पतोहिए में गलती है। अरे तो कौनो जरूरी है केउ मिले तो तहाँ तेसे चुगलिए करे लागो, ना तेसे कहा करो घर के बात। अरे हे सोमई काका, हमरे लोग का कौनो गलती नाहीं है, हमरे लोग अपने काम में जात रहन, तो वैसे जब देखी तो तोहरे बेटवा पतोह हरदम होल करत है, तोहरे सब एकदम बयम्मर नाधे रहत है, तो के नाहीं ठमक जाई टोला मोहल्ला मनई? मने हाँ, और कौनो हमरे लोग के शौक नाहीं लागे तोहरे पतोह के बात सुने। जब यह तोहरे मुहारे पर से रहिए हुए, तब नाहीं केउ खड़ा होइ जाई तरी बा। वैसा हम नाहीं इतना सत्यार है कि बात सुना करती हुए, भिनखारी बहू पतोहिया हमार सखी हुआ, तब उनका हुए गैया का बोला बच्चा दिहे रही, तब कहीं आओ दूध लिहे जाओ। कई उर्वश से कहत रही दादा हम जाए नाहीं पावत हन, तो वह गाँव है तो बेचारा एक भदियाला दूध दिही है, कहीं आओ लिहे जाना बा बूढ़ा हमरे धीकक धरी है। हाँ, और सथवा हमहू गए तो उनके कोहड़ा फरा रहत, आम लटका रहत, ललचाने तो उनके बूढ़ा कहीं लिहे जाओ अट्ठू, नहीं नजर कुजर लाग जाए। और बकिया तोहरे लोग के घर का बात सुने कत्ती ना हमरे लोग के इतना भीड़ पड़ी बा। अरे हम का करी जनतू नाय तोहरे लोग, अरे हम अपने बेटवा पतोह से हारि गए, ई सारे बहुत बड़ा मेहरानी करा। हाँ, हाँ, हमरे मर्दे मेहरा हरा कहबे करबो। अब ठाड़े हो सब जनी, तो सुनी लियो। अनाही हो सोमई काका, का करे केहू के बात सुनी, हमरे लोग जाए थे दादा अपने घरे। अरे जीजी, जी भाई महाराज जब कहा था तो काहे ना सुन लिया, तनिक मजा ले लियो। अच्छा कहो काका सुन लिया, ना कहबो बूढ़ पुरनिया मन एक बात नाहीं राखी। अरे यार का कही हमरे पतुआ, इनके भौजाई के परा रहा इनके नैहरे सौरी, मने बिटिया भई इनके भौजाई के। तो ये हियाँ से कहीं कि दइ दियो बप्पा पैसा, हमरे भतीजी भई, ओका ठू पायल दिया। तब मने यही पर हम कहन कि आज दयू तहार बनाए हैं कुल वर्ष से, तो तहार भौजैया इतना तुहें मानत जानत थी। अब जब हेल कमारा बेल भय होती, तोहरे खाए के ना आटत, तोहरे गरीबी हुआ, तो वह भौजैया के यहाँ जाती तो भारू लगती। अब लात फान का लइका उतर अइलू, अनहू मुँह बाए रहा थी। अरे, हमरे पतोह हम सारा कमी बा, ई ललचहा बनाए दी सबने नैहरों मनइयन का। जब जाई तब अपने भौजाई के सोची काव पाई काव दई दी। और इनका भौजाई जे लड़कन पैदा की कुल मुँह लपकाला हो, यहाँ से कुछ मार ले जाई। तो मने हमार भतीजी हुआ, हम अपने नैहरे जाई था, तो तहार मूड़ काहे पिराए? अरे तो तनिक तू ही तर होई जाल करो भली भइल। हाँ। अरे ई तर होई जाई, ई तर हुए कहा थी, बराबर लड़ाई ली। हियाँ से लइके गए ही 3000 का 3500 का पायल पहिनाइस अपने भौजाई बिटिया। और हुआँ जब हर साल जाए नी रखौनी बान्हे, का बोले, रक्षाबंधनवा का, तो ये करिए बपवे, बपवे हो, कानी काव दई दिया लिफाफा में हियाँ। काव कानी काव दई दिया, रुपया दे रहे और का पूरा लिफाफा तना रहा कसौ कस। लिफाफा में रुपया दिए नहीं रहे पप्पा, इनका बाप, जब गनी रखौनिया बान्हे, काहे अस कहत हो? अरे सरऊ, उहे वाली हाल है। लिफाफा चीर के हम ही देखे रहन सार, 10-10 का नोट, 10 नोट 100 रुपये दिहे रहा। हमरे समझ में यह ना आवत है कि सार का करत लिफाफन देत हवा, ऐसे पकड़ाई दे। यहर से जइहाँ 1000 रुपये के रक्षाबंधन लेके, मिठाई लेके, कुल खर्चा के, हुआँ से पहिए 100 रुपया, वो 10-10 का नोट, कि जान लो कतना कुल मिल गए। कहो भला बा, तू हमरे नैहरे खाल बप्पा के नाय बतायो का? बताए रहन, मनो भुलाए गा। तो फिर से बताए देवन है। कहो बप्पा, तुहे नाय मालूम है, हाँ? कि इनका भाई हुआँ दिल्ली से कमाई के आवत रहा और रहियम लूट उठा रहा, ट्रेन में लूट उठा बेचारा, कुल सामानवा लूट लिहिन ओकर, कौनो चोर लाग गए रहे। तब का लई आवत, बहुत कुछ नकती लावत रही, लूट उठा रहियम तब का देता? पुरान बात खामखा ही दोहरावत हो। अरे सरऊ, तुहे जौन बुट्टी पढ़ाए दिए ओकरे नैहरे मनई, तौने तू सही मान जात हो। कहूँ कुछ ना लूटा रहा होई, हमसे पूछो, उनके सारे नंबर एक झूठा है, झूठा। सरऊ, तू खुदे दिमाग लगाओ कि तुअर मेहररुआ तीन चार बहिन ही, ठीक है? हाँ, तो और कुल बहिनियन से काहे ना इतना मेल जोल राखत ही एकर भौजैया, काहे यही से खाली राखत ही? सरऊ नहीं कहे, अरे, ई दियत ही उठाए उठाए ही नाचे, कुल ललचहा कह डारे बा अपने भाई भौजाई, भाई भतीजा कुल का। अच्छा सुनो, पप्पा के बात ही वहाँ ना, का पहले बता दी था, पप्पा हमार नैहर छोड़ावत हैं। अरे जाओ तू, कह दो नैहर में लिख दिया तहार भाई भौजैया तुम्हारे नाम एक आध बीघा, तो जानी। अब जौन हुआ भाई दौड़ दौड़ आवत तहार घर छोड़ दी, दुनिया बड़ी न्यारी है, मांग के कबो देखो। काहे हम मांगे अपने नैहरे में इनसे? काव मंगू, काव दिए, खुद भिखारी का मुंह बनाए रहा था कि जानो बहुत गरीब है, बड़ा नौटंकी बाज है। हे बापा, सर से ऊपर होत बा अब, सर से ऊपर होत बा हमारे का, जान लियो। हे जीजी, भाग चलो हो, भाग चलो, मार होए वाला है। हाँ दादा, भाग चलो, नहीं पटकी पटका सही करे लगी है, बापा समझ है कहीं छोड़ा ही नहीं। वह तो सुन लिहल गए कुल बतिया, मिल गए पोलवा। हाँ, इनके बेटा पतो है हरदम ना था। कैसा तैयार है, चलो। अरे जीजी जी, अब कहबा तो, ओहो, देखो चली गई उनके लोग। चली नहीं जाई हैं, लई ली झउआ भर बात। अब गाँव भर में गई हैं दीदी बहिनी लगे बैठी कर, उनके लोग का और कौन काम हुए? गाँव भर में रिया करती कहस का मार लाई। तो तू ही तो खुद खुद और बतावत रहे उनके लोग का रुआ के रुआ। तार मेहररुआ कम्मा ही का? हम जात है अपन काम धाम देखा बप्पा, अब आगे से हमरे नैहरे के मनइन का नाव लिहो ना, ना हमसे बुरा के होई नाई। और ना हमरे मर्द के जाए से रोके ससुरारी, हमार मर्द काहे ना जाए अपने ससुरारी? तोहार ससुरारी रहिन गा है तो तू जरबे करबो। या, जब होई तब हमरे नैहरे के मनइन का टूटी है सरपी है। या, देखो, अब तुहूँ सरऊ जा घास बाल डारो, हरदम मेहरारू कहे मा आवालो, जब कहा थी तब भले को नैहरे चल दिया था। अरे तो का करी बप्पा, अब जमनवे वैसा है। दलिद्दर सार एकर बाप भिखमंगा। अब खड़ा खड़ा ताकत का हो, जाते नहीं बालो घसिया। जात है बप्पा, जात है, जात है। ई बप्पा हमार जवानिया में ठीक रहा, बुढ़ापा में तो एकदम सटियाएगा। मने हो देखो हो, हम खून पसीना जारी के खेती बारी करके कैसो रुपया जुहाए रही था, और ई जबरदस्ती मांग के लेके चली जाती नैहरे, अपने भौजाई के बिटिया पायल दई आवत ही। रहो, रहो तू जौन दिहे ही पायल, घबराओ ना, चली था हम थाह लगावे तोहरे ही गाँव मा कि तोहरे भाई लूट उठा रहे कि बचा रहे। सारे झूठा है हो। अरे हे भैया हे, तू यही गाँव को हो? हाँ हाँ, हम यही गाँव को ही। अरे हम आपा चिन्हतो हई, हमरे गाँव में गगनू का समधी हो। हाँ भैया, भल कहो चीन्ह ही तो गयो। और कहो तो कैसे हियाँ आना हुआ तब? अरे अपने समधियाने आहो तो घरा जाओ आप, काहे रहिया म रुक गयो हमरे लगा? सुनो सुनो, अरे ओकरे सारे मुहारे पे हम जाब, हम एक ठो थाह लगावे आ हई। पहले तू बताओ, अगर तुम्हें जानकारी होए तो। अरे काहे नहीं, अब हमरे गाँव को कोनो ऐसन जानकारी रही तो जरूरे बतइबे। अच्छा सुनो, ई वनही जौन हमरे समधी हैं गगनू, वनही का बेटवा दिल्ली से कमा के लावत रहे तो ट्रेन में लूट उठा रहे अगस्तवा में। नहीं तो वो क्या कहा था? ये तो सरासर गलत है। अरे तीन तीन बैग भर का सामान लाए रहा, हम ही रिसीव करे वाला हुई वका। हम ही यही जौन पीछे हुआ करवा हमार ठाड़ बा, यही से ओकर सामान लादि के लाए रहन, जब उतरा रहा चौरहवा परे। अरे बाप रे बाप, ये तो ना झूठ बोला था रे सारे। यह रखौनिया बान्हे हमार पतोहिया जब आए रही तो एकर बपवा कही दिहिस कि अरे ई लूट उठा ट्रेनवे मा, कुछ दियबे नहीं किहिन ओका, 10-10 का 10 नोट 100 रुपयली पकड़ा दिहिन, वो लिफाफा फुलाए के है इतना बड़ा, जान परे कै करोड़ पाई गई। नाही तो आप जान जावा, जाऊ दियो मारा चाहे कही दिए रहा हूँ, नाही तो मने तीन तीन बैग कसो कस भरा रहा। अच्छा ठीक है भैया, तुमसे यह जानकारी लेबे रहन, अब हम घरे चली था, लेकिन अगर हमरे समधी उमधी कहूँ मिली है तो बतायो ना कि आए रहे। नाही का करे बताई, और कोनो काम हो तो हमारे एक ठो नंबर ले लियो, हमसे पूछताछ कर लिया करो घर ही बैठे बैठे, कौन दिक्कत है? तो लाओ भैया अपन नंबर बोल दियो, लिखो 9612725344, 0678931। बस भैया बस, याददाश्त बुढ़ौती में खाली बरवे मछिया पाक है ना बाबू, देखो भैया करिया है, टियप कैलिहन दिमागवे मा। जा आप घरे पढ़ लो लिख लो है, हम काम भरे कागज पर लिख लियो, ठीक है? ठीक है चाचा, अच्छा जाओ। बताओ ले, इतना हमरे बेटवा झूठ बोले, कहा था लूट उठा ट्रेन में, तब तो कुछ दियत नहीं, बहाना मार देता बेटवा सार हमार बौरहा बना हरदम लावत मेहरारू अपन। हे बुढ़ऊ, कहाँ रह गए हो इतने देर से ना आए, आज का बनी वनी? अरे अब हम कैसे बता दी बिना बप्पा से पूछे का खइहैं का नहीं? अब चली अपने मन से कुछ बनाई ली तो अब कहीं हमरे मुँह में नहीं परथा, आज हम ई खावे रहन, ऊ खावे रहन। अरे तो बा गोरी लियो, के जाने कहूँ गए हुआ, बाझ गए हुआ, जो मिल जाते तो बतुआ तो लागत, हाँ। हाँ, हमार चुगली बुराई। तब का करबू, जब उनके वतना अकिल है कि अपने पतोह चुगली बुराई कुरवर बतुआ, तब उनका मुँह रोक पइबू? तोहरे बाप से तीसरा के खोद खोद मजा लइ लिया करत है, का नहीं जानते हो? अब इतना तो ये जनते ना कि अपने घर का भेद ना दी, चाहे जौन हुए, काम यही बेटा हुए पतुआ है। अभी तनिक जवान है, टनमन है तो चल लिया था, हाँ? बुढ़ौती में जब गाँड़ धोए जाई तब अकिल ठिकाने आई। वह ले, वह बप्पा आई गए, कहूँ बाझ गए रहा वहीं जानी। हे सुनू रे, तनी हियाँ आओ, हियाँ, हियाँ आओ, आओ हाली। जाई देखी दादा बप्पा का बोलावत हाँ। जाओ और पूछ के जल्दी हमें बताई दियो का खइहैं। फोन कर दियो हमरे लगे तो समझवास पानी के बनाई चनाई। नहीं गोरी आधी रात भर। ठीक है, ठीक। जान पड़त है जैसे कोनो नौकरी चाकरी करत है, चल दिया करत है। सुबह शाम जैसे हमरे बुढ़ऊ ड्यूटी लाग गा है। अमल लागत है इनका घर का बात बताओ सबका। हाँ, नहीं तो। का हुआ बप्पा, ये हियाँ कहाँ तू हम बोला के लेकर संकारत चला आयो है? आखिर में बतिया का है जौन हुआ नहीं कह पायो हियाँ लाहो? अरे सुनु, सुनु, पहले सुनु। गए रहन तोरे ससुरारी, जाने? अरे ये बप्पा, तू का करे चला गए हमरे ससुरारी वसुरारी? बिना वन्हन के आने पूछे। अरे हम दामाद होई, मेहरारू नाते हम आवे जाए के रहा था, हम चला गए, तू का करे चला गए? अरे सुनबे पहले कि ज्ञानवे बांटे लागे हम। ससुर कहू नहीं के पढ़ लिख के कुछ बन नहीं पायो, ज्ञान बांटे तैयार रहा। अच्छा सुनाओ। अरे गए रहन तो तोरे ससुररिया तोरे बुढ़वा के घर तक ना गए रहन, रहिए से वहीं चबूतरवा जहाँ है वहीं एक ठो लवंडा बैठा रहा नवागीर। हाँ तब? तब वही से पूछ पाछ लिहन कुल। ओ का फालतू जालतू बात करत हो, का पूछ पाछ लिहो? कुल का करे गए रहो वही गाँव मनइन से तू, यह कुल करे कत्ती? अरे सुनबो ससुर को, कम से कम थाह तो लाग तोरे ससुररिया मनई कितना पानी में है, तो का थाह लगा लिहो? अरे थाह लगायन, जबन तोरे बुढ़वा कहे रहा ससुरवा, जब तक गए रहे रखौनिया बनावे अपने मेहररुआ के लइके, तो कहिस कि रहियम लड़कवा लूट उठा दिल्ली से आवत रहा, कमा के नहीं बहनी ढेर सामान दी। हाँ तो उ सार लूट उट ना उठा रहा, जाने? जौने लवंडवा से हम पूछ जांच करत रहन, उ कहा था कि हम ही चौराहा पहिया उन्हें रिसीव करे गए हैं, तीन तीन बाइक लेके आया है, चार पहिया से गए रहन आने। और कहा था तीनों बैगवा कसो कस भरा रहा। हुरे पप्पा, हाँ, अरे तोरे ससुरारी मनई ते दामाद होस तोरे गटई काटक तैयार हैं। इतना झूठा है सारे, हमें भरोसा रहा, खाली तोका नहीं भरोसा रहा कि अंदर झूठा है कि नहीं। अरे हम तो जानी था, तोर मेहरारू चाहे जितना कहे, ओकर बात ना मानू। अरे बप्पा, तो हमरे मेहरारू के कौन गलती है जब वह खुद उल्लू बन गए? हाँ, तो एका जान ले, तोरे मेहरारू भाई भौजाई बड़ा कलाकार हैं। हम कहित नाई पहिले में कि एकर भौजैया बड़ी होशियारी बा, लिए दिए ली ढेर ही से लसवा लगाए बा, और कोनो बहिनियन लगा काहे नाई दौड़ दौड़ जात। अब एनहुस ना कुछ पावे, तो अब एनहुस ना लासा रखी हैं। बप्पा, अब हमरे बात समझ में आइ गए, तू सही कहत हौ। मने बताओ, हमार ससुर होई के हमहीं से झूठ बोल दिहिन, मुँह बनाए बनाए कहा कि बाबू लूट उठा बेटउआ, नाहीं बिटिया क बहुत कुछ दिए रहन, तीन तीन बैग लइके आए रहे, रहिए में लूट उठा। हो तीन तीन बैग कसो कस भर के घर पर उतरावन के, हाँ? और हमार सरवो सार हमसे झूठ बोलिस। हाँ तो सुन, कौनो बढ़िया दिमाग लगा तो ना, सूद ब्याज सहित कुल वसूल लिया जाए। जवन गही 3000 का 3500 का पायल दे के आए बाय, ओकर दुगना लूटे के कोशिश कर। हाँ बप्पा, अब 1000-1500 रक्षाबंधन में खर्चा करके गए रहन, मर मिठाई हेन तेन लालटेन लेकर। हाँ, हाँ, तो कुल जोड़ बटोर के सोचू तो, सोच सूद ब्याज सहित कुल वसूल लिया जाए। सोच, कहूँ दिमाग लगा बढ़िया, कैसे लूटा जाए सारन का उल्टे। बस, बस बप्पा, लगा लिहन दिमाग, लगा लिहन, लगा लिहन, लाग गा बढ़िया दिमाग। कौन दिमाग लगाए रे बेटउआ? और एत्ते आओ बप्पा, कनवा में कही, नहीं सब सुन ली। अरे वाह रे हमार बेटउआ, जियो शेर, क्या दिमाग लगाया है। चल, हाँ आओ बप्पा, चल, चल बाबू, पीछे में है, घबराए ना उनके लोग, का जानत रहे अपने आप का। हे सुनत हो, अरे अर्जुन हमार बप्पा खाना ना बनायो, तू खाए पी के सूत जायो, ठीक है? चल बप्पा। अरे ई काहे हो, कहाँ जात हो? अरे जात है, यह बप्पा के दोसक पतोह हमारी गही दिया खाए, के जाना हमरे लोग का दियर होई जाए। ठीक है, अच्छा जाओ। चलो बप्पा, भाग चलो। अरे, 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 समधी, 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 अरे, ये कैसा आना हुआ? आवा जा, आवा जा, बैठा जा, बैठा जा। अरे नाही, बैठा भरे मौका ना है बाबू, बहुत अर्जेंट है। एक ठो बहुत बड़ा विपद फाट पड़ा हमरे घर में। अरे समधी जी, कवन ऐसन विपद फाट पड़ा? लेकिन बाबू समधी जी, हमरे रुपया उपया ना आई है। अरे तू तो विपद सुनस पहिले कहि दियो, हमरे रुपया उपया ना आई है समधी, मने बताओ कौन मेर मनई हो? अरे रुपया पैसा हम तुहसे मांग जांच करबे ही नहीं किहन, तो तू कह कइसे दियो? अच्छा, अच्छा समधी जी, तब बोलो, मने बतिया बताओ। अरे तोहरे बिटियो की तबीयत बहुत खराब होई गा है, ससिया ना ले पावत, ऊपर संसी चलत है, रही रही रुक रुक जात है 2-2 3-3 मिनट। हाँ, यही मारा हमरे लोग भागत आए हैं ससुर जी। अरे तो तोहरे लोग यही मारा काहे भागत आए? हियाँ अस्पताल अस्पताल का हम डॉक्टर वॉक्टर होई का कि हम आने चला आया हो? लइका भागो, जाओ दौड़ो, हमरे बिटियो के इलाज कराओ, नहीं मरी जाई, हम का करब? अरे समधी जी, तो ऐसन कुछ करते हो ना कि दे देते हो कोनो साधन, और वही बैठा के लेके तोहरे बिटियो के चला जाए दवाइया कराए लाई। साधन? मनई हमसे साधन? अरे तब मने का चाहत हो, तोहर बिटियावा मरी जाए? शादी ब्याह करे रहन, हमरे एक्के बेटवा रहा, तौन बेटवो भी हम नाई तो कोनो साधन, गोड़े गाड़ी घोड़ा दिहो। अब ई कैसे लेके जाए, सोचो तू। और तोहरे तो है मोटरसाइकिल, तोहर बेटवा कमात खरीदे है। अरे तो समधी मने हम तोहरे बेटवा को रोके रहन, एनहू कमाते धमाते। अब हमार कमा के लैली तो आँखी में गड़त है। देखा तो ई सार अपने बिटियो कितना ही है, देख लो कितना कमीना मनई है। हाँ बप्पा सही कहो। अरे समधी मने इतना सुने के बाद तहार करेजा नाई फाटत है, दूसर के होत तो खड़े बेहोश हो जाता वही पलंग पर कि मने दादा हमरे बिटियो इतना बाची ही। अरे तो जितनी देर तक हमसे बहस की हो उतने देर तक तो हमरे बिटियो के साइकिलिया लेके हुआँ चला गए होते तोहरे लोग। अरे मने का चाहत हो कि साइकिलिया से ओका लेके जाई? हैं? मने साइकिल से तीन तीन मनई हुआँ जाए पहिए मनई लेके बैठी हो का? बताओ, ऐसन समधी दलिद्र सार कि चला है हमार बेटवा पहल कमाई मोटरसाइकिल ला है मांगे, काव कही काव ना कही। अरे समधी मोटरसाइकिलिया हमार बिगड़ल बा। अरे तो लाओ दियो समधी नवे मोटरसाइकिल अभी कसाए हो, बिगड़ कैसे गए, हमरे लोग बनवा ले बस, तू दियो तो। तो जब तक ऐसे घिर्रा के लई जाबो तब तक तो साइकिलिया से हमरे बिटिया को दिखाए लाए होते अब तक। अब जितने घड़ी तक बतिया बढ़ाए हो उतने घड़ी तक लाओ दियो चबिया, हमरे लोग बनवा ली थे अब। अरे तो समधी तोहरे घर ही से थोड़े दूर पर बसा जात है, बैठा को दवैया कराए दे होते हो, हियाँ आवे से अच्छा। अब ये तो तू समझत ना हो। अरे बस में हम बैठ को का लई जाई तो अस्पताल में बसा वाले उतार देता। अब इससे अधिक अगर डॉक्टर कोनो दवाई सवाई लिखते, खून सून लिखते, तो दौड़ धूप लिखते कि हियाँ जाओ, हुआँ अल्ट्रासाउंड करो, हुआँ सही लाओ, हुआँ सही लाओ, कोनो फलो फ्रूट के जरूरत पड़त, कुछ दौड़ दर दवाई जरूरत पड़त, तो कम से कम लड़िकवा हमारी दौड़ दौड़ लाई तो हम पतोहिया लगा जो बैठा रहा। तो ऐसन है समधी, रुक जाओ, हम अपने बिटिया लगा हाल चाल ले ली। अरे बाप रे बाप, बड़ा कंजर ससुर है सार। अरे बिटिया बिटिया बस छोड़ाओ, पहले बिटिया बस का बात करबो, मोबाइलिया हमार लड़िकवा अपने लगे ही धरे हो, ओकर कहाँ से तोसे बतियाबो? हाँ ससुर जी, मोबाइलिया तो हमरे लगे है। अच्छा तब का बताई, ओकर चैनो वैनो मोटरसाइकिलिया खाई ढील। अरे तो चैन वैन कुल कसाई लेब, लाओ दियो चाबी, भागी हाली हमरे लोग। अच्छा तो हलो लई जाओ, बकिर तो जेबी में चाबी धरे रहा करो समधी, जैसे हम धरे रहा। अरे तू हमें चाबियो धरे सिखैबो, जुर तीन जेबी में धइली हन हम। चल रे बाबू, चल, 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 देर ना कर, चल स्टार्ट कर जल्दी। आओ, आओ बप्पा, बताओ ले, इतना दलिद्र सार समधी, यक्का बेटवा है, अभी तो मोटरसाइकिल ना खरीद पाए, लइका चला गा हमार मोटरसाइकिलियो। जाई बाबू, हम खाद बोई, अब तो देखो कहिया मोटरसाइकिल लावत हम। कोहो बप्पा, मने देखा था कितना झूठ बोलत रहा हमार ससुरवा। मने कहा था मोटरसाइकिलिया खंजड़ही होई गई, कहा चैनवे खराब है, हई है, हऊ है। हो देखो जैसे खोवा चला था गड़िया। अब तू ही जानो, हम तो उन्हें बहुत अच्छे से जानी थे, बहुत पहले से, कितने पानी मुँह। अरे जान गयन बप्पा, जान गयन, जान गयन, उन्हें हम बहुत अच्छे से जान गयन। अच्छा ई बताओ कि का करे अब खड़ियाए हो तू? काहे रोक लिहो बप्पा? हम तो सोची था और आगे लेके चलो तब काम तमाम हुए। अरे रुक जाओ, अब उससे ज्यादा खिलाड़ी क्यों नहीं मिली जौन यही गंगवा के लौंडवा मिला रहा। बड़ा कड़ा, बड़ा जगलर लड़िका है। जैसे और कहूँ काम तमाम करबो वैसे यही कह लियो ना। तब ठीक है, लगाओ लौंडवा के लगा। नंबरवा है ना बढ़िया से? हाँ, हाँ, बढ़िया से नोट करे रहा। हेलो, हेलो, हेलो। हाँ, हाँ, अरे बाबू, बहुत तू आवाज परखा लो हो, एकदम चीन्ह गयो जुरते। अच्छा सुनो ई, यह तुहीं से भेटाबे रहन। हाँ, हाँ, भेटाओ तब बताई बतिया। तो कहाँ मिलबो? अच्छा, अच्छा, वहीं। अच्छा ठीक है, तो आई था, आई था। चल रे बाबू ना, चल, चल स्टार्ट कर बैठी। अब बहुत होशियार लवंडा है, अब उससे ज्यादा होशियार लवंडा कहूँ नहीं मिली है। तब आओ बप्पा, कूद के बैठो, हमहूँ बैठी। हाँ, कहा जा, का करे कत्ती बोलावा गा है? अरे जैसे हई देखो, ई मोटरसाइकिल चीन्हत हो? हाँ, हाँ, बिल्कुलै चीन्हित है। अरे हमरे ही गाँव गगनू क हुआ और केकर? उनका बेटवा लिहिस कमाई के, हमार दोस्त हुआ एक हिसाब से उनका लौंडवा। तब्बे तो ओका रिसीव करे गए रहन जब तीन तीन बैग वाला लइके आया रहा। अब गाँव में मोटरसाइकिल हो तो ना चीन्हब। तो सुनो, ई मोटरसाइकिलिया हम बेचबे है, लेबो? अरे बप्पा, अगर वन्हे बेच देबो ई मोटरसाइकिलिया, तो वह यही गाँव में खोए मने एका चलावे पइहैं वह। अरे एकर कुल का आप लोग टेंशन ना लियो कि हम चलाव पाइब कि ना चलाव पाइब। पहिले ई बताओ, एका बेचत हो, कितने में देबो? अरे अब बात कुछ बझौलहा है, अगर एका चलइबो तो उनके लोग चलावे दीहैं नहीं, तब एकर कुल का टेंशन तनिको ना लियो आप लोग। हियाँ ई चलबे न करी, जानेव, ई चली विदेश। बाकी तो बताओ कितने के देबो एका, अब्बे लइ ली हम। तो लाओ 15,000 दइ दो, लइ लियो। 15? 15 से कुछ कम कइ दो चाचा, 15,000 कुल हमरे लगे है जिया खाए भरे। अच्छा तब जाओ 2,000 कम कइ दिया, ठीक 13 में। हाँ ठीक है, तो 13 लइ लियो, फोन पे मार दीत है, लेकिन तो बाद में बात बाझे ना। देखो हम तुम्हें 13,000 में दे दी, तू एका दामो दाम पर ले जा, बेच लेबो। अरे चाचा कौन मेरे को बतकही करत हो रे, ई बिकाई भला, कह दाई कही, ई कटी कटी, जा वहीं भंगारे में बेच देब, कटी जाई, 20 हजार कुल मिली हमें बस, तो इतना मेहनतिया जौन करब। हे बप्पा ढेर बतकही ना करो, फोनवा दियो, फोन पे कइ दियो, भाग चलो। ठीक है, फोन पे कइ दो बाबू। और देखो, केहू के नजर पड़े ना। अरे अब वही घरिया में घुसेर दीत है अपने, केकर नजर पड़ी, पचलहर में लेकर चंपत हो जा, सुतले रहिए गाँव भर। तू टेंशन ना लियो। ठीक बाबू, ठीक, ठीक। ओए, अरे, ई हमरे समधी, हमरे दमदा, ई काहे मुँहा बनावत आवत है? का होइ गए दादा, कहूँ हमार बिटिया मरी तो नहीं गए? अरे बाप रे बाप, समधी, अरे समधी, गजब होइ गए समधी। अरे का होइ गए, कुछ बोलबो? अरे हमार बिटिया, हमरे बिटिया तो ना कुछ होइ गए, और हमार मोटरसाइकिलिया? अरे समधी, वहीं होटल में चाह पिए लागन। हाँ ससुर जी, मोटरसाइकिल तो आदत रहा नहीं, चबिया वहीं लगले रहि गए, हमहू बप्पा चाह पिए लागन, बस कौनो मोटरसाइकिलिया लेके भाग गए। अरे बाप रे बाप, ई तो मारे समधी मिटाए दिहो हम। अरे समधी तो हम काव मिटाए दिहन, मोटरसाइकिलिया तो तू हमरे बेटवा बियाह में दिहे ना रहो कि वही से ही चलाए। अब का किहा जा हमरे लोग? अच्छा तो समधी जी, अब हमरे लोग जाइत है घरे, कहन बताए दी तू। चल बेटा, वो अब जौन होइगा का करा जाए। हाँ बप्पा, चलो, होनी के टारी पावत है। बताओ, ई सार समधिया लइगा हमार मोटरसाइकिलिया हेरवाया है, अब हम बेटवा कौन अपने जवाब दिया? अरे ई का भा बप्पा, काहे मुँह बनाए हो सनक का? अरे बाऊ गजब होइगा, तुअर जीजवा आए रहा और हमार समधिया सार, और बिटिया के तबीयत खराब रहा, मने हमरे बिटिया के तोरे बहिनिया के रे। हाँ, हाँ तो बाबू रे मोटरसाइकिलिया इनके लोग हमसे मांगे आए, कहिन बियाह में तो दिहे ना रहे हो कुछ गाड़ी घोड़ा कौने चीज से लेकर जाई, तो हम कहेन अच्छा लइ जा भाई, बिटिया के बात रहा, जानत है मरी जाए का एक बिटिया ही हमरे, तो हमहू दई दिहन। अब जब दई दिहन तो इनके दोनों जने गए होटल में, वहीं कहूँ रुक के चाह पिए लगे, चबिया लगले रहा, कौनो लेकर भाग गए। अरे बाप रे बाप, बड़े बप्पा हमसे बिना पूछे तू ई का कइ डारे हो? नवे मोटरसाइकिल चोरौधा कौनो के रहा, हम चोराए रहन सस्ते गस्ते दाम में, हमें दई दिहे रहा, तो सरऊ चोरी के धन चोरिये में जात है। अब ऊपर से हमें सरऊ सरऊ करत, अरे हमरे खून पसीना कमाए कु रहा, हम बम्बई में गाड़ी कट जात है, पुट्टी लगावत लगावत हमार। तब अब का करबे रे? मने वो ससुर को लोग ट्रक मोटर नाई के जाए पावत रहे। अरे हम कुल कहे रहन, हम नीचता का कुल हद पार कइ दिहे रहन। ओकरिया के न माने कोन हरे तैयार रहे। हम कहे तोहरे दुअरवे पर से थोड़े दूर से बस चलत ही, वही चला गए होते दवाइया कराए दिए होते। तो कहा था कि दर दवाई खून पसीना काम लागे, खून में चढ़े कह दिया डॉक्टर, अब कह दिया, "हई दवाई वहाँ से लाओ, यहाँ नहीं मिली, हई दवाई वहाँ से लाओ, नहीं मिली, कोनो फल फ्रूट," कह दिया। तब हम बस करब ठावे ठाव। अरे मोटरसाइकिलिया नीक रही, हम पतोहिया लगत बैठब अपने, हमार बेटवा दौरी। या बप्पा मारो मिटाए दिहो हम। तो अब पछताने हुआ तक जब चिड़िया चुग गई खियत।